जवन मजा परधनिया में, ऊ मजा नाहीं कहूँ मिली। बड़ी बवाल रहत, अगर प्रधानी वरधानी जीत जाओ, तो कोई यार, "हे पेलई बाबू, ई कराइ दो, हे पेलई प्रधान, ई कराइ दो।" हम तो कहित, हम तो यही में परेशान हन, का बताई। लेकिन एक हमरे मौजा के एतना होशियार है, एतना होशियार है, बताओ। वो उनका मोहित कहिया, सुनील कहिया, इनका सबका कहिन कि बाबू, जब तक लैट्रिन नाहीं बना रहा, तब तक कहिन कि बाबू, लैट्रिन बनवाए दियो, लैट्रिन बनवाए दियो। हम बनवाए दिहन, पास कराए दिहन। अब सुनेन है गाँव वाले कुछ शिकायत किहनी कि वही लैट्रिन में यहाँ कंडा और लकड़ी हुरे रखे हैं। चलित है आज चेक करित है, देखित है गाँव में यहाँ, और कहूँ मिल गया ना लैट्रिन में कंडा लकड़ी रखे, तो मारब पंप आज फूल जइहें, उन्हों लोग का जान लिहें। हम कहित है दुनिया का बवाल में इतना प्रधान भय बड़ी बवाल। कोई यार प्रधान जी हमार वो मेड़ काट डारिन, कोई यार प्रधान जी हमार मेहरारू उनके साथे भाग गए, कोई यार प्रधान जी हमार मेहरारू नहीं है ना। अरे अब घर घर प्रधान जी जाए न रहा जा रहे, हद होइगा। चलित है आज देखित है, अगर लैट्रिन में कहूँ लकड़ी कंडा मिल गए तो जौन कॉलोनी पास कराओ का, फिर कॉलोनी उनका गोल कर दिया, नाही पास होई का जान लिहें। चलित है जौन बड़काऊ बना घूमत है। और मोहित भैया। जय राम जी प्रधान भैया। जय राम, जय राम, जय राम, जय राम। और का हाल चाल? बढ़िया है। अरे सुना है कुछ यार, तोरे गौवा के शिकायत कर रहे। कौन चीज? कि जौन कुल बनवाए दिहन है लैट्रिन वैट्रिन, हाँ। वो वहाँ तोहरे लोगों का यूज नहीं करत हो, इस्तेमाल नहीं करत हो, वहाँ कंडा लकड़ी भरे रखे हो। के कहा था प्रधान भैया? के कहा था? उन्हें कहा रहे तोहरे पड़ोसी। ना, ना, कंडा लकड़ी ना, एकदम साफ है, लेकिन अब ओमन बैठ जाओ तो झड़ा भी नहीं उतरत है। ना उतरत है? का? तू चलो हमें देखाओ, बताई, बताई। चलो देखो। हाँ, नहीं तो जान तो सरकारी काम है और लपेट जाबो, सभे पैसा पास करा के तो ले लियो। देखो, ओकरे बाद मेहनत कहा तो कि ई नहीं, ऊ नहीं। नहीं तो कंडा लकड़ी ना रखा है प्रधान जी। ये बताओ, हाँ। ये तीन ठो तो बनवाए नहीं, तो ये मने ये वहाँ का कौन चीज है वहाँ? एमा तो लागत है कि महीना होइगा, कोई ना आवे ना जाए। एमा तो लोग कंडा लकड़ी हूर के भर देते, तो कवन चीज होए? कंडा लकड़ी ना प्रधान भैया, का करी हम, तुमन जाते ना कोई, मन जाई थे तो झड़वे ना उतरत। अभी सिवनवा में जौन मजा है तो निम्मन का। हाँ, हम जानित है, तोहरे लोग जब तक ना लैट्रिन बनवाए दे, तब तक तो प्रधान के मूड फोड़ डरबो, और जब बनवाए दे तो वहाँ कंडा लकड़ी भरे लगबो ना। सरकारी चीज हुआ, अब चक्कर आना तो हम लपेट जाब कि नहीं? अरे तो इंग्लिश वाला बनवाए दे तो ऐसे बैठा। हाँ, इंग्लिश वाला नहीं, ई बताओ, ई ऐसे काम किया हो तो कॉलोनी कौन में पास होई तोहार? हाँ? प्रधान भैया पास करा, सारे साफ करा दी थे अब्बे। नहीं तो कॉलोनी तोहार पास तो हो जाई, हाँ। लेकिन पहले चल के ओकर घर दिखाओ कि कौन में, नहीं तो तोहार पहले तो ठनठनौआ झनकत, ओकरे बाद में पता चले कि ना, हम नहीं, झूठे अपना फंसाए। छपरा परा ना है तो गिरा। ओके करा, ओकरे बाद में देख लो, चलो। देखे तो होई पास तो होई, नहीं तो हम नहीं जाने थे। बनवा लेबो ओकरे बाद में, जब करे कोई तो दुनिया बवाल करबो, समझो? हमरे सहारा है। ये देखो, चलो, ये हुआ है। ये हाल पूरा खंडर पड़ा है भैया। ई तोहार घर हुआ? हाँ, पहले भैया, ओहो। प्रधान भैया। तब तो भैया तुमका कॉलोनी मिले के चाही। का करे भैया, पूरा बरखवा भरत। दे झम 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 झम। हाँ। दे झम झम झम, दोनों परानी भैया चपक के पड़ा रही तब ठंडी जाए। ए हे, अच्छा, बरखा में पानी बरसत है, बूंद बाहर नहीं जात है। ना, एक बूंद नहीं जात। हाँ। देखत हो, ई सब शादी के बक्का से टैची मुने रखी। ओहो, बड़ी नहीं भाई, तो तोहरे लोग तो गरीबी रेखा से नीचे हो, और गरीबियन कहिया मिले के चाही भाई। देवाई दो भैया, पहले ही बाबू। बिल्कुल, बिल्कुल मिली। प्रधान भैया। और देखो, जब तक पेलई प्रधान है ना, जब तक हम प्रधान है ना, तो हुका चिंता करे कौनो जरूरत नहीं है, ना तू चिंता करो और ना तोहर मेहरारू चिंता करे। ना तो समझो? पेलई बाबू, नहीं, लानत है मेरे प्रधानी पर। और हम तुहका कहते कि 4 महीना के अंदर अगर हम पास कराए तोहर कॉलोनी ना दे दिहन, लेकिन ओकर लेटरिंगिया वाले घर गत ना किहो भैया। ना, ना, पहले ही बाबू, जवन पैसा मिली, हाँ। तवन बनवावे पड़ी कॉलोनी, अब ओकर सरकार के वहाँ दर्ज होई, ओका देखावे पड़ी, चेक करे वाले इहे, नहीं तो हमहू लपेट जाब। हाँ, समझो? प्रधान भैया, सही बात। अरे तोहर पेलई के जबान है, हाँ, कि बिल्कुल तोहर कॉलोनी जान लियो झनझनाए के बिल्कुल गड़गड़ाए के खड़ी हो जाई 6 महीने के अंदर। ठीक है, ठीक बस। है। हाँ, बस इहे चाहिए। हाँ, ठीक है। अब एका जान लियो कि बस अब तोहरे लोग के आशीर्वाद से, तोहरे लोग के वोट से जीता है ना। नहीं, नहीं, तो फिर जीतबो। हाँ, तो बाद में ई ना हो कि हो लियो पेलवा प्रधनवा बेईमान निकल गया, बाद में हम ई ना कह पाओ तो ना, ना, कोई दिए चाहे हाँ, नहीं तो कॉलोनी तोहर बस जान लियो कि हम भेज देबे लिख पढ़ लेके और पास हो जाए। ठीक है भैया? ठीक है भैया। ठीक बाबू, ठीक है, तो चली थे, कुछ काम अब गोंडा चौराहे पे है, वहाँ जाई थे और आवा किहो, और हमें फोन नंबर हइये है तोरे पास, तो हइये। याद करावा किहो। ठीक है, तो चले भैया, का? हाँ, जाइए। ओके भैया, भैया नमस्कार, नमस्कार बाबू, नमस्कार, हाँ, नमस्कार। चलो, चलिए, ईंटवा पथरा उठा।